ए माई। ए माँ, का भल हो तो? तू भी खाओ, जा, लगे जल्दी का। अरे नहीं, ए बचवा। हाँ। हम तो ढंग कइके ढेंगलाइ गइली है। ढेंगलाइ गइली है कि हमें ढकेल देने, तो हम ना गिरल ना होता, तो उनके मरलो ना होता। दिमाग पे गद्दारी हो रहा है। हम दिमाग के लौलिए पहिले वाला। अरे रुको, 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 रुको। का हो भौजी, का हो? का होई, का लौकत ना हला तोरा? अरे का इतना खौआ के बोलत हऊ? खौआ के ना बोली, एक तोरे महारानी आइलन का उहाँ तान के सुत्तल हईन। हम काम करत ही, बोलब नहीं। कहाँ गइल? कहाँ गइल? सुत्तल हला। सुत्तल है? हाँ। तू काहे चली अइला? अरे यार, माल ना गिरल ना, काम बंद हो गया। बंद हो ही जाए। बैठ के खाए का आदत पड़ गई है। तनी खाना लेके आओ। खाना जा, महारानी सुत्तल है, उनसे मांगा। हम खाना कहाँ से दें? अबे सुत्तल है यार वो। हाँ, तब का, सुत्तल हला। क्या मांगा? ये बच्ची यहाँ। कहाँ तो चाची है रे? चाची कहाँ है? सुत्तल है। सुत्तल है? तू देखी तो हरामजादी के बहिन सुत्तल संझा भलू। बटोरा झारा के भाई पड़ल हला, बर्तन सर्तन धोवे के पड़ल हला कुल। महारानी तान के सुत्तल है। महारानी के कुल काम कई के देबा तब सही है। अरे बाप रे बाप, बतावा अगर हरामजादी संझा भल सुत्तल भइले। अरे उठ रे, अरे देखा, चल गइली का रे? का हो, का चिल्लात है? यहाँ का कर दी? सुत्ता दिया का? सुत्ता समय है? तब का समय? कै बजल? बजले से का मतलब? जब नींद पूरा होई तब ना उठा। चल रे हरामजादी, जल्दी से धान काटे चल। हम ना जाए धान काटे। बटोरा झाड़ के माजे धो के ला। भौजी के लिए जाए धान काटे। अरे भौजी झाड़ बटोरा रहता ही, खाना बनावे जाता ही। तू चल। तो माई के लिया के जा अपने धान काटे। माई गई बकरी में, तू चल। चल तू। हम ना जाई। जब पूरा घरे काम हो जाई, खाना बन जाई, तो सूत के उठबी, जा धाने में चल। हम ना जाई। माई बाबू हमार पाल पोस के बड़ा के लिए धान काटे बदे, हम ना जाई। अच्छा, माई बाबू पालले पोसले हवन प्यार से। धान न कटबी त का खइबी? रोटी बना देती उतना बहुत हला। जौने दिन ना परीक्षा में पास हो जाई ना, तोसे खाना बनवाइला। अच्छा, तू ये पढ़ाई करत हई? खाना हमसे बनवाइबी? तब का? तब का? जब तोहार माई बाबू भइले हवन पाल पोस के जाओ, रोटी तोड़ा वहाँ? आय? रोटी बना के दे देती, उतना बहुत है खाए बदे। जब अपने माई भौजी से बनवाला, नहीं तो उहो ना बनाइबला। तोहार माई भौजी बना के दिहे तो खाबला। परीक्षा में अगर पास हो जाब ना, अगर नौकरी पा जाब ना, तब तोही से कुल काम करवाइबला, खाना पीना बनवाइबला। अरे तोके ना पता हम कितना खराब आदमी है। तो गिरा के काढ़ा ही काढ़ब ना, तोहार कुल बुखार उतर जाई नौकरी वाला। ये देखा, ढेर के कर दे जा मत, समझला कि नहीं? काम ना करबी ते? नहीं। न करबी? जा अपन कर, हम न करब। तू न चलबे? नहीं। चल, फट, चल, जल्दी चल। हम न जाई। चल, चल। हम न जाई। चल, हराम जल्दी चल। चल। हम न जाई। हम न न चलबी? नहीं। हाँ? नहीं। रुक, हरामजादी रुक ला दे। अपने माई से, अपने भौजी से ना करवावत हुआ, खाली हमारे के अब्बर पहले हुआ। आवाज हम बतावत। रुक, हरामजादी नहीं तो का रे? का हला? न चलबी? नहीं, हम न जाब, लाटा। न चलबी? नहीं, हम न जाई। न चलबी रे? नहीं, न जाई, बता। अरे, एकर देखा। का रे? का है? न चलबी? नहीं, न जाई। एक बार फिर कहो, चलो। न जाई। एक बार फिर कहो। न जाई, न जाई। फिर बोल। न जाब, न जाब, न जाब, हटा। मारा था टांग भी हरामजादा नहीं था। हम न जाई, का करबा? बस तो हम, हाँ? मार दे, तोड़ हाथ को नहीं है। मार बच्ची, मार, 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 ऐसे, ऐसे मार, ऐसे, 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 ऐसे। ए, हमरा हटा, ऐसे मार, ऐसे मार, ऐसे मार, ऐसे। हरामजादी, मैं देखनी नहीं रे, हाँ? अरे, मुँह फुकौने जाइत खेतवा में ना, काहे बदे मारत हुआ? अच्छा, जैती खेतवा में। कपास के लगावा थी, जात ना है। क्यों? का हो? का, का, का बोल रहे हो? का बोल, का बोल? जल कपास हुआ था, जल कपास हुआ था। जल खेते में। ना जाए खेते में। जैसे भी? मुँह फुकौने जाए, जाए कर तो कला काहे नहीं जाए, हम कर लो इतना। क्या कर मारन लगा? कपास हुआ था। चल, चल, पकड़, चल, पकड़। ना, हम नहीं जाएगा। नहीं जाबी, हाँ? नहीं जाबी? जाएगा। पकड़, चल, चल, चल। जो, पूरा फिर गाड़ी को ले आ, जो। जल्दी जो। जल्दी जो। नहीं, हम ना खाता वाला, ना, ना, ना जाई। हम तो खाया वाला? हाँ। निकल, हट, जो। जल्दी जो, निकल, जो। हट। माई, ए माई। ए माँ, का भल हो तो? तू भी खाओ, जा, लगे जल्दी का। अरे नहीं, ए बचवा। हाँ। हम तो ढंग कइके ढेंगलाइ गइली है। अच्छा। ढेंगलाइ गइली है कि हमें ढकेल देने, तो हम ना गिरल ना होता, तो कोई मरलो ना होता। सही कहली माई, तेरे दिमाग है। हाँ। दिमाग तेरे गद्दारी हो रहा है। हम दिमाग चलौलिए पहले वाला। हाँ।